का बात, कहाँ गाड़ी ले जा रहे हो बगैर पूछे? अच्छा, तुमसे पूछे के परी गाड़ी मांगे के लिए? चौराहे पे हाँ जाए रहे रहन, चाबी लाग रहा है मैं। अच्छा, तो गाड़ी हमरी आए तो हमसे पूछियो ना, बगैर पूछे ले चले जइहो। अरे चचा, दहेजे में हमका गाड़ी मिली तो तुमहू ना पूछो, ले चले जाओ। बस रुको, 2 मिनट में आ गए। ए, रुक, रुक, रुक। का है चचा? अरे मुतनवा, कहाँ गाड़ी ले जाए रहे? अरे तुम महमूदाबाद जा रहे हैं, मेहमान आए गए, उनके खातिर नाश्ता ले। अबे रोज रोज तू हमरे गाड़ी मांगे चले आवत है, हैं? अरे तो हमको जो दहेजे में बुलेट मिले वाली है, वो तुमहू ले जावा करो यार। बुलेट मिल रही दहेजे? हाँ। अब तो ठीक है, तो जाओ ले जाओ। बिना मांगे हमरो ले जावा करो गाड़ी। चलो कोई बात नहीं। शादी के बाद। तो सही में हम मुतनवा के यहाँ दहेज में बुलेट मिल गए हो। लाओ आज मांग ले जी, फिर गाँव में यहाँ पूरा भौकाल बनई। देखी मुतनवा से ने गाड़ी की चाबी मांगी। अरे मुत्तन, ओ मुत्तन, अन। को आए? हाँ चचा, का बात? अरे दहेज में तुमका बुलेट मिल गए हैं? हाँ चचा, दहेज में कही तरह बुलेट मिली हमका। लाओ चाबी लाओ, तनिक टहल घूम के आई, तनिक देखी कैसी चलती। टहले जी भैया हो। और का, लाओ टहलिए। रुको, चाबी लाके दे रहन। लाओ भैया, गाड़ी की चाबी लाओ फटाक से ने। गाड़ी तो बहुत दमदार है हो। कहाँ बुलेट की चाबी ले जा रहे हो? अरे चचा, मांगिन है तनुक बुलेट के चाबी, काम से ने कहूँ जाए रहे, तउन उनका ही दे जाए रहन। हमरी बुलेट कोई के मांगे दई देव, तुम्हरा हरमीचोदो खून पी जीबै। दहेज गाड़ी कोई छुए ना देबै। जिंदगी भर उनकी गाड़ी मांग के लेके हन, उनका मांगे ना दे आए। ज्यादा मुँह चले है, रुको। देखा करे। ये हरमीचोदो हो। आई रे, आई। ओए, हमरी बुलेट दई ना दे, चाबी ला। ले लो चाबी ले। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। पता नहीं कहाँ रह गवा इतनी देर से। अरे चचा, हमरे ससुराल में मिट्टी हुई गए, हमका तुरंते हुआँ जाए के पड़ी। तुम और कोई के गाड़ी मांग लो जाए। साले मेहरुआ गुलाम, मार खाओ का गाड़ी मांगे दे हैं, बहुत बड़े आए हैं। और लो दहेज में बुलेट।